अरे का भई ललकी, हियरे कहूँ मिला दहिजरा के पूत कलुआ कि नाई? कलुआ मिला कि नाई कहूँ, बताओ ललकी। अरे जिज्जी, हम का बताई, अरे हम का बताई, भिनहिया से हेरत हेरत हम एकदम परेशान होइ गए। यह गल्ली वह गल्ली एकदम गौवा छानी डारे बाटी, लेकिन दहिजरा का पूत कहूँ देखात नाई बा। अगर वो आज मिलि गए ना, मिलि गए तो आज दहिजरा के पूत का डंडहिया डाल के पोखरा में नहुआई बात। आज नाई छोड़ब दहिजरा के पूते से, यसे हमार जीव कचाई गवा बाटे दहिजरा के पूते से। कब्बो इनके घरे चोरी, कब्बो उनके घरे चोरी, कब्बो यह लड़कन से झगड़ा, कब्बो वह लड़कन से झगड़ा। दहिजरा के पूते के रोज का काम होई गवा बाटे। हम यसे गए कचा, हम यसे कचाई गई जिज्जी। अब हम का बताई, लड़के के नाते से मजबूर बाटी, नहीं तो एन्हे दहिजरा के पूत का हम बालिन दीत, बालिन दीत हम इनसे। देख ले ललकी, तोर लड़का हुआ तो चाहे जौन कर, हम्मे हमार पैसा चाही बस, हम्मे हमार पैसा चाही बस, और कुछ नहीं चाही। दहिजरा का पूत हमार साल भर का कमाई लेके भाग गए दहिजरा का पूत। हम इतना सिए पठिए रहन, अपन भैंस बेचन है, हम कितना खुश रहन, हम कितना खुश रहन कि चलत बाटी, चलत बाटी, खरीदब, खरीदब हार, खरीदब अपना खत्ती, अपन कनफूल बनाई। लेकिन दहिजरा का पूत, देखो, देखो दहिजरा का पूत के, तनिके घरी हाथ साफ कइले आपन, तनिके घरी हाथ साफ किहिस दहिजरा का पूत। तनिका बार सोचन का हम, अरे मोरा बपई, अरे मोरा बपई, हम्मे, हम्मे दहिजरा का पूत चूना लगाई गया हो, हम्मे। मोटका सबका चूना लगावत ही, दहिजरा का पूत हम्मे चूना लगाई गया। अरे मिले दो जिज्जी, मिले दो दहिजरा का पूते का, तोहसे पहिले हम्मे तोहरे पैसवा के टेंशन बा, तो टेंशन ना लियो, तोहार पैसवा तुहे मिली जिज्जी। अगर उ लिहे हुए दहिजरा का पूत तो उ दी, उ दी दहिजरा का पूत, लइके जाई कहाँ रुपया उतना कुल है, ओका देत पड़ी दहिजरा का पूते। बस ललकी बस, हम इहे चाहित है, हम्मे हमार रुपया मिल जाए बस। हम्मे हार गढ़ावे के बाय, हम्मे कनफूल लेके बाय, हम यही खत्ती भैंस पाले रहन आपन की बेचब, तो हम अपना खत्ती हार लेब। हमार कुल सपना अधूरा रहि गए। हम रतिये से हमरे उम्हाई नाई लागत रहा कि हम भिन्नही होते हुए तुरंत जाब सुबेरे सूत उठ के सोनरा किहाँ हम लइके आइब, लेकिन दहिजरा के पूत मारिस हमार कुल सपना अधूरा कइ दिहिस। लइके गए चोराई कुल, लइके गए चोराई के। जिज्जी, उ जाई कहाँ दहिजरा के पूत, उ जाई कहाँ? तू टेंशन ना लियो, गौवन कहूँ होई। अरे मान लिहन अबहिन ना आई, जब दहिजरा के पूत भुखाई, ओकर ढेढ़वा जब कल्लाई, तब तो आई दहिजरा के पूत घरा, तब लीले तो आई, लीला तो हुमुक हुमुक मारब दहिजरा के पूत के पिठिया में, हुमुक हुमुक मारब जिज्जी, ते टेंशन ना ले, आबे दे दहिजरा के पूते के। जा भतार काटो, मने 60,000 रुपया लइके गए बाटे उ, अब तोहरे घरे खाना खाए, मस्त कहूँ होटल में बैठ के खाई कि तोहरे घरे खाई? जब उड़ाई ली तब आई, ई कहो, और जब उड़ाई ली तब कहा कि दहिजरा के पूत, भलाई हमरे लोग के हिम बाटे, अगर पैसा चाही तो चलो ओका हेरो, चलो ओका हेरो, कहाँ बाटे, चलो ओका पहिले हेरो। अब कहाँ और हेरी जिज्जी, पूरा गौवा गौवा तो हम छान मार डारेन एकदम, उ दहिजरा के पूत कहूँ मिलत नाई बाटे। हम बताओ तो हमार एकदम खोपड़ी टनटनात बाटे के दहिजरा के पूते के ऊपर। आज ओका पकड़ गोहरिया पटक दे दहिजरा के पूते का, हड्डिया टूट जाई और लिदिया भोड़िया ओकर कुल निकल जाई। आज नाई छोड़ब ओका दहिजरा के पूते के। ओ यार की है यारी निभानी, अरे पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, कि पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी। यार की है यारी निभानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी। हाँ, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी। अरे सरऊ, गीतिया गौनई करत रहबो कि पीबो करबो? उठा सारे उठा, चल मुसवा, मार चेस, चेस कर लो भैया, चेस। मजा आई गया मुसवा भैया, मजा आई गया। उठा कल्लू भैया, उठा, उठा ले पिसिया, उठा, उठा। हाँ, ले यार मुसे भैया, ले, ले उठा ले। हाय जिया यार मुसे भैया, मजा आ गया यार एकदम। हाँ, माने करी बड़ा लाजवाब मुर्गी बना है यार भैया। सही कहो यार कल्लू भैया, सही कहो। चलो, चलो एक पैक और हुआ, उठाओ, मारो, चेस। सही कहो, सही कहो मुसवा भैया, उठाओ, उठाओ। अरे यार मुसवा भैया, तू हमें दू दू ठो देखा दो यार। सही कहो यार कल्लू भैया, तू हमें दू दू ठो देखा दो। अरे जियो मेरी जान, लागत बा कि रम चढ़ गया। कसम से बड़ा कुल हिलत बा यार, पूरा पृथ्वी हिलत बा। हाँ बाबा, जैसे भूकंप बाबा, भूकंप। मजा आ गया। जय हो दारू देवता की। हे जीजी, ये काम करो ना, यस नाई जमी, यस नाई जमी, लड़कन का पता लड़कन के लहवा, ठीक बा? बुलाओ कौनो, बुलाओ कौनो, उन्हन से पूछल जाए, उन्हन बतइहैं कि उन्हन दोनों दहिजरक पूते कहाँ गइन हैं। सही कहे रे दखिनैया, सही कहे। बुलाओ कौनो तो, बुलाओ तो। कौने बुलाई, कौने बुलाई, कौनो दहिजरक पूते देखाता तो नाई है। कौने बुलाई? हे, अब निरहुआ देखात बा। अरे हे निरहू, हे। अरे हे निरहू। अरे हे सुन बाबू। अरे का भा दखिनहा चाची? अरे हे बाबू, हे आओ, हे आओ, एक ठो काम बा, हे आओ तनिका। का भा चाची, का भा, बताओ। अरे बाबू, कहूँ कलुआ के देखे है, हैं? का चाची मजाक करती हो कलुआ का? मने कलुआ का देखे के बात है? कलुआ हरदम हमरे नजर के सामने कहीं आवत जात है, कलुआ का देखे के बा? तो कहाँ बा लाला, तनिका बताउते कुछ। कहाँ बा, कहाँ? गए गिरधारी काका के दारू खरीदी से दुई बोतल, हमरे के यहाँ है मुर्गा तलवाई से। अब लइके गा है पूर्व ओरियन। वो जौन तोहर सरसोईया खेतवा बा, वहीं देखे ना, वहीं जात रही, वो रही ना, मुसवा रही, दोनों मिले, दोनों के देखे ना है। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया, हमरे पैसा कुल मुर्गा खरीद के खात है, हमरे पैसा कुल दारू पियत है। अरे बाप हो, अरे बाप, हम नाई जियब दादा, अरे बाप, हम हार गहावे खातिर लिहे रहन दादा। अरे बाप हो, कुल हमार बेरोजगार थे दहिजरक पूते, कुल हमार पैसा उड़ाए देत हैं। अरे बाप हो, अरे बाप, दहिजरू के पूत, तोहार मौत हो जा, तोहार रोटी हुए, उखड़ी परो तू, धस जाओ खड़े जमीनिया में, हमार कुल पैसा उड़ावत है, तोहरे लोग दारू और मुर्गा मुड़ावत है, दहिजरू के पूत। अरे चुप रहती जिज्जी तनिका। हाँ तब बाबू तब, तब देखे ना, वही पूर्व बगिया करियन गई ना कुल, वहाँ सरसोईया खेतवा करियन। तो जाओ, जाओ हेरो तोहरे लोग, हम का जानी, हम और ना जाए बाबू। हम जाते हैं, हमरे दुकान में गाहकी है, तोहरे लोग जाओ हेरो, जाओ हेरो अपने कल्लू क तोहरे लोग जाओ। देखे जिज्जी कलुआ केस बिगड़ गया बा दहिजरा का पूत, दारू और मुर्गम परका बा, तबे चोरइबे की सब पैसवा दहिजरा का पूत। चल, चल तो, चल आज पकड़ बुलबुलिया पटकी दोनों मिले हैं मरिन जाए। अरे बाप, हम हरवा कैसे लियब? अरे बाप, कुल पैसवा खर्च के डार थे दहिजरा का पूते, हम हरवा कैसे लियब? कनफुलवा कैसे लियब दादा? तू चुप रहबू कि नाई जिज्जी? तू तो मार के और विपत किहे बाटे, तो कलुआ विपत किहे बा, तू और हरवा कनफुलवा, हरवा कनफुलवा करे है। चलो, चलो भाई, सरसोईया खेतवा में हेरा जाए, चलो। अरे चल रे मोरा बाप, हमार हरवा कैसे खरीदाई दादा? अरे चल बाऊ, चल दादा, जल्दी चल। कहाँ पठै दीस रे निरहुआ दहिजरा का पूत? यह तो कौनो देखाते नाई है। कहाँ चला गइन ओन्हना कि कहाँ विलुप्त होइ गइन? हमहू तो नाई कुछ देखात बा रे ललकी। हम बताओ, मेड़िए में धई के आवत ही, आखिर ओन्हन कौने ओर सरसोईया में बैठल है दहिजरा का पूते? हौ, कवन बैठा बा? अरे ये जिज्जी, हौ देख, हौ देख, दहिजरा का पूते बैठल है, हौ देख, आ देखाई, आ देखाई। ये दहिजरू का पूत लोग, रुक जा, रुक जा, आई जन दहिजरू पूत लोग आवत है, आवत है, रुको। आ जिज्जी, आ, आ, चल, चल दहिजरा का पूतन का आज पकड़ गोड़हरिया पटकी, चल तो। चल ललकी, चल, चल तो, चल। का रे दहिजरा का पूत, ते इहे कुल करे खातिर जन्मा है रे? ते ई देखे के पहिले हम मरी काहे नाई गएन दादा? आ दहिजरा का पूत। अरे मम्मी, welcome mummy, आओ, आओ मुर्गा खियाई मम्मी, आओ। दहिजरू का पूत, तू हम मुर्गा खियाइबा? आय, मुर्गा खियाइबा दहिजरू का पूत? पकड़ तोहर बबरिया हम पटक दी, तोहर कचिया निकल जा हम। आय, ते जिज्जी पैसा चोराई के करत है रे? अरे मोरा बाप, हम हरवा कैसे लेब दादा, दहिजरा का पूत हमार कुल पैसवा भूज डारिस। अरे बाप हो, हरवा हम कैसे लेब? ये दखिनहिया, दखिनहिया रे, पकड़, पकड़ मुसवा, पटक दहिजरा का पूत के कचिया निकल जा, पटक तो। रुक जा जिज्जी, रुक जा, एक दहिजरा का पूत के मारे दे तो, रुक जा। दहिजरो के पूत लोग, दारू पीबो, मुर्गा मंगा खाबो चोरी कई के, दहिजरो के पूत लोग। आय, लियो, लियो, आज मारी डार तोहरे लोग के, दहिजरो का पूत। हाँ। अरे मूसे भैया, अरे मूसे भैया, सलामत चाहत हो तो भाग ले, नहीं मार रही है इन्होंने, आज भाग ले। मने देखो, देखो दहिजरा के पूते पिल्ला पिल्ला भरे खाए, अब देखो, देखो यहाँ के बियर मंगाए पियत है, मुर्गा मंगाए खात है। यहाँ दहिजरा के पूते यस नाई मनिहैं, यहाँ का उल्टा लटकाए के मारे के परी तबे इन्हन मनिहैं। सही कहे जिज्जी, सही कहे। चल, चल दहिजरा के पूतन के पकड़ पकड़ उल्टा बांध के लटकावल जाए, चल तो। सही कहे दखिनैया, रपटा दहिजरा के पूतन के रपटा। अरे मोरा बाप हमार हरवा, दहिजरा के पूत हमार रुपयवा लइके कहाँ कहाँ भाग गए। हमरे रुपयवा कुल, कुल मुर्गा खरीद खरीद खातन दहिजरा के पूते। अरे मोरा मैया हो हमार हरवा। भैया लोग, हमार रुपया तो हेराई गए बा। पता नहीं कलुआ दहिजरा के पूत हमार रुपया दी कि नाई दी, लेकिन आप लोग से रिक्वेस्ट बा भैया लोग, चैनलवा सब्सक्राइब कइ लो भैया लोग, बेल आइकनवा दबाई दियो, ताकि तब कलुआ उल्टा लटकाई मार जे दहिजरा के पूत तो तोहरहू लोग देखो, तोहरहू लोग देखो दहिजरा के पूत कैसे मार जाला उ, वो का दहिजरा के पूते के। अब देखो कब हम मारी थे, मोटका के पाले पड़ी बाटी में, दहिजरू का पूत हमार भैंसी के रुपया चोराई लेना दहिजरू का पूत।